अरे यार, तू अइसन बात बोलत हौ, तोहका अइसन बात शोभा ना देत। हम तोहका ला ज्ञान का बात बतावत हई। अगर तोहका अच्छा लागी तो फॉलो किहा, ना अच्छा लागी तो ना किहा। तो सुना, हम बतावत हई, जवन बताई ओका फॉलो किहा, ओ पे अमल किहा कि हाँ कुछ बतावत हैं बनवारी। देखा, पैसा कौड़ी हाथ एक मैल है, हाथ एक मैल। अरे, अगर केहू बैंक मैनेजर के पास बैठब्या, तो तू इहे सोचब्या कि हमरे हाथे में रुपया ना बा, हमरे केतना रुपया रहा है। तो तू रुपया ताई सोचब्या, और एका ताई अगर सोच्या, तो डूब के कहूँ जा चुल्लू भरे पानी में मर जा, ठीक बा? अब अगर केहू साधु संत के लगे बैठा थ्या, तो तू इहे सोचब्या कि जवन हमरे लगे पैसा और धन बा, एका हम का करब? धन पैसा ई हाथे के मैल है, एका कुछ करब ना, और जाई केहू के दान दई देई। तो ओका दान दई देब्या, और दान दई के अइब्या, अपन साधु बन जाब्या। अब केहू नेता के लगे अगर बैठा थ्या, अगर कौनो नेता से तोहार संपर्क बन गया, तो इहे सोचब्या कि धन दौलत कैसे कमाई जात है, एक आइडिया नेता से लेई, तो नेता के पीछे पीछे घूमबे, उनके चिमचा बना रहबे। तो यार, हम तो इहे कहबे कि जिंदगी बेकार है, जेकरे लगे बैठबो और जैसे सीखबो वैसे ज्ञान पइबो, ठीक बा? तो अच्छा व्यक्ति के साथ पकड़ो, अब अच्छा ज्ञान लेओ। हाँ, अब तोहार जवन मन कहे, हम तोहके इतना ज्ञान बताए, अब जवन तोहार मन कहे उहे सोचो, उहे करो। अब हम्मे का करे खाओ। हाँ बड़के बाबू, धाई के दाबे हया, धाई के दाबे हया बड़के बाबू, तू तो लागत बाटे आज बड़ा ज्ञानी होइ गया हया, तोरे कैसन तो ज्ञानी केहू हइये ना हो। जब पैसा नहीं है, जब पैसा नहीं है हाथ में, हो, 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 जब पैसा नहीं है हाथ में, यार नहीं है साथ में, कोई दोस्त नहीं है साथ में। ठीक बा यार, रखा, रखा, ही कहूँ कलुआ बाटे, देखी तो ही कहूँ गावत बजावत बा। आ रखा यार, अब्बे उ कहे, का इनी के का बड़के बप्पा जवन बाटे एडवाइस देत रहन है, के का इतना सिखाए ना आवत रहन। आ रखा यार, हैं, फिर बाद में बतियाई थे, यही कहूँ बा सार। का ओह पे चढ़ के बैठा है रे? हाँ, तो ये गड़त ना बा, ओके पतिया इतना गड़त है, का तो ओह पे चढ़ के बैठा है? तबे तो कहेन कहाँ ई बाटे, पैसा ना हाथे में बाटे करत बा। हे बनवारी भइया, हे बनवारी भइया, अरे तनकी जाबे रहेन है के सढ़ुआने, और तनी लियाए चलत्या भइया, बहुत मन कहत रहा है के सढ़ुआनी के घरे जाए का, बहुत दिन होइ गया रहा, तनी लियाए चला भइया। तो बहुत दिन से फोन आवत बा बच्चा, लेकिन अकेले अब बुढ़ौती में कैसे जाई? लियाए चला, तनी देख दाखि आई, चार दिन में मर जी जाबे, कौनो हमार दशा पता ना बा। ए बुढ़वा, हम तोहका ऐसे फालतू देखात है का? लियाए चली, लियाए चली, तो का हम फालतू देखाई थे? जब आवत है तब हियाँ लियाए चला, हुआँ लियाए चला करे रहा थे। यह बुढ़वा का देखा थे भइया लोग, ये बुढ़वा का बुढ़ौतिया में जवन बाटे सढ़ुआने जाए केतना सूझत बा। बुढ़ौतिया में कानी का सढ़ुआने जाए के करे, बैठी मिठाई न लइके जाए सार, दू ठो ओकरे लड़किया बच्चा हैं, कुछ न लइके जाए। और काजनी का करे जाए, दूसरे के घरे बैठ के ठिठुरी इसके बैठा रहे। अरे जवानी में जाए, तनी अपन खेले कूदे, घूमे टहरे, और जाए बुढ़ौतिया में का करिए, बैठा रहे ठिठुरी इसके, लड़कन के साथे खेलबो कूदबो न करिए बुढ़ंचू। हे बच्चा, लियाए चला तनी, लियाए चला, बहुत मोह लाग बाटे। दू ठो लड़कियां हैं, बहुत मोह लड़कियन के लागत है। चला तैयार होआ, चला बुढ़ंचू, चला तैयार होआ, हम आवते है, जल्दी से तैयार होया। ये काम कोई ना चीज है, ये काम कोई ना चीज है। चलना है तो चलिए मुसाफिर, चलना है तो चलिए मुसाफिर। हमें चलना है, हमें चलना है तेरे संगी संग में, हमें चलना है तेरे संगी संग में। तू जाती किधर है बोल दे, तू जाती किधर है। हे कलुआ हे, कहाँ जात है रे, कहाँ जात है बे? बतइबे कहाँ जात है? ते का जानी कहाँ निकरा रहा थे, कोने कोने घूमत रहा थे। हे बड़के बप्पा, हे बड़के बप्पा, हम जात रहन है के ससुरारी जात रहन है, और हियाँ आइन बैठ गएन है। अब जात है बड़के बप्पा, हमें बहुत देर होत बा। हमार बूढ़ा बनाए के धरे होइहैं खीर पूरी, और हमें लखत होइहैं, हमें खीर बहुत निक लागत बड़के बप्पा, बहुत निक। अरे खीर पाई जाई थे बड़के बप्पा, खीरिया पुड़िया हम बहुत है खाए थे, बहुत है खाए थे। और हमार बूढ़ा बना बनाए धरे होइहैं, और जाई तनी खाए आई तो। ज्यादा न सारे नहीं के, जो खाए किया कहियो हमें ना कहते कि चला बड़का बप्पा तुहुक लियाए चली खियाए आई, अकेले जात है। हे बनवारी भइया, तनी उहै आपन गड़िया दइ देतेउ, हम्मै बहुत जरूरी रहा भइया जाए का। हम जाबे रहेन है के भइया, वही अपने बहिनिया खियाँ, वही बहिनिया खियाँ जाबे रहेन भइया। और बहिनिया के जानत हया, ओके नौकरी लग गए भइया, नौकरी लग गए। और तनी जाबे रहेन है कि अरे हमहू चला जाई 1 किलो मिठाई उठाई लइके। अरे सुखे, केकै नौकरी लग गए? अरे चला हमहू चलब राजू नहीं के, चला तनी मिठाई उठाई खाए आई, मुँह मीठ के आई। अरे वही जौन हमरे बहिनी के बेटउआ ना रहा है के, वही के नौकरी लग गए भइया। तो वही तनी जवइया रहेन है के घूमे टहरे, हम कहेन चला जाई। और भइया वही बिहार वाले में पाइ गए, और बिहार वाले में पाइ गए भइया, बहुत अच्छा पद पे होइ गए बाटे, जानत हया। अरे लेक्चरर होइ गए, लेक्चरर भइया, अब बहुत पैसा कमाए अब। तबै सारे तू जातै हया, हम कहेन कैसे आज उल्टी गंगा बहिए, कैसे सुखे बहिन खियाँ चल परेन। सुखे 1 रुपया त खर्च करवार ना हैन, आज कैसे इतना मुहाई गेन जौन बहिन खियाँ जात हैं। चले अच्छा चल, हमहू चल चली, अब नौकरी पाए हैं, जाए के चाही। हाँ, चल चला भइया, चल चला मोर भइया, बहुत जरूरी बा। अरे चले के चाही, जानत है, नौकरी पाए बात बनाए रहे के चाही। अरे आज के 1 किलो मिठाई लइके जाब, बिहान का 2-4-10 हजार रुपयो माँग सकीत है, जनते हया। अरे सुखे भइया, तू तो बड़ा चालाक निकर्या, बड़ा चालाक। ऐ जा सुखे। तब का छेदी काका, तू सुखे काव जाना थ्या? सुखे ना पावे तो तोहरे पेटे में से दाना निकार ले। सुखे अपन 1 रुपया हजम कर सकत है केहू खियाए के। तो चलत हइन भइया, चलत हइन, जल्दी से तैयार होबे और जल्दी से तुहूँ तैयार होइ जाओ, आवो तो। चला, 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 जल्दी तैयार हो भइया, चला, हमहू आइन गे, चला। हम सोचते है कहूँ चली मिठाई सिठाई पाई तनकी। तब भइया तू हमरे सथवा ना चलबो, तू चल परे बाहरी। अरे चला राजू, हमहिन तोका मिठइया खियाई देबै, केतना मिठाई खाब्या। देखा छेदी काका, अब सुखे ज्यादा जरूरी बा, चल जाई, आ तो सथवा बिहान चल चलब, हाँ, बिहान चल चलब, बिहान खियाई दिहा। जब सारे के मिठाई मिले के बा तब का, तब तो चलबे करब, बनवारी त खाए पर रहत हन, ऐ पेट भरा रहा है। आजकल भइया कहूँ कुछ मिले छोड़े के ना चाही। ऐ खाए के ताई चल देब और सारे तेलवो भरवाए लेब दोनों मिलन से। जहाँ 1 लीटर तेल लागे तहाँ जानत है 2-2 लीटर तेल भरवाए लेब। आपन ससुरारी ससुरारी घूमब मजे से हमहू। भइया लोग सही है ना, केहू के साथे जाओ, जब नुकसान करो तो उतना फायदा उठाए लेके चाही। तब चलो भइया, हम चलत हई, जल्दी से तैयार होइत है और तुम जल्दी तैयार होई के आवो। ऐ हम तो कब से कहेन है कि सुखवा तो चल तैयार हो, तै खुदे ना चलत है।